देखा था, इन्हें खातिर एक सड़क घरा ना आवा, लेकिन तू हमारी एक्का बात नाहीं सुनू, हाँ? आ देखा देर करवावत है, हर साल यही ऐसा करवावत है मोटकी, हाँ? पता नहीं का इनके घटा रहत है। हाँ, नहीं तो बहुत तेज गुस्सा लागत है कि का बताई हम, हाँ। तोसे सौ बार मना करिन कि ना जाओ करे घरे देखे, वहाँ के पूरा मनई तैयार होइ गए बा, अब इन्हें तैयारे नहीं है, बहुत तेज भगवान जाने गुस्सा लागत बा ललका जिज्जी, हाँ। भला का पता नहीं का सजात है ई घरा में, हाँ? अरे हमेशा ऐसा हर सलिया ऐसा करत है ई। हमन के नौकरानी समझत है, हाँ? कि हमन एकरे घर आई बुलावी, जैसे हमन लोग के कौनो काम और बा नहीं। अरे ई बतिया सिलसिला पहिले भरा कि कोई कितना देर ना करी, सब अपने टाइम पे पहुँच जाई, हाँ? लेकिन ये मोटका भैंसिया इतना सजाती, इतना सजाती कि कतना जैसे का एनही सबसे सुंदर लगी है, हाँ? बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, घर हौ दादा, हो तो निकल जा बाहरवा। हाँ? का बे हमारे जिज्जी, काहे इतना लेट करत हऊ? काहे इतना घर में बुलावत रहे ना, वजिया ना सुनाई देत रहे बड़की जिज्जी? का रहा ना ललका, देख ना, हम बहुत सुबेरे ही उठी रहन, कुल तैयारी कइ लिए रहन, हाँ। तब का करत रहे घर में जिज्जी, इतना देर से हमरे लोग बुला बुला मरी जात हई, हाँ? कौन सप्लाई करत रहो जिज्जी? हमें तो बता। का है ना ललका, देखा ना बहिनी, हम खाना बनावत रहन, लड्डू बनावत रहन, हाँ, कुल चीज बनावत रहन, नीक नीक चीज की बनाए के लेके चला जाए, हमरे लोग वहीं खाए लेवे जाए, हाँ। का बे जिज्जी, वहाँ तो खाना मिली, कौन जरूरी खाना ना बनावे का? हाँ जिज्जी, वहाँ को तो मिली खाना वाना, कौन जरूरी बनाए खाना? उ का है ललका, देखा ना बहिनी ना, वहाँ के खाना बहुत तेल कइ दिए, बहुत मसाला छोड़ दिए, और खाए में अक्को बुन स्वाद नहीं लागत है। यही नाते हम लड्डू बनाए रहे, ई नीक के एकदम मस्त, और दो तीन आइटम मस्त चीज बनाए है, पकौड़ी और वगैरह वगैरह ना, तो उहे खावा जाए अपने लोग। हाँ, है जिज्जी है, तू तो बनाए लो खाना सुबेरे उठ के, लेकिन जिज्जी हमरे लोग नाय बनाए है खानवा। अरे हमरे लोग के टाइमे नाय मिला, कहीं कुल काम होइ गया खानवा, तो मिलबे करी, का बनाई? ई सोचे में रहन जिज्जी, लेकिन एक बार ई नाय सोचन के उ खानवा बहुत हमरे लोग के सेहत के लिए हानिकारक हुई जिज्जी। कौनो बात नहीं ललका, देख ना बहिनी, हम जदवे बनाए है, तारे लोग खाई लू। हम जानत हैं तारे लोग भी खाबू बहिनी, तबे हम जान गए रहन पहिले, हाँ, कि जदवे बनाए ली, ललका देख ना के दे दिया, हाँ। देखो, देख ना, देखो, बहिनी, जिज्जी देखो, कस कहत है, इतना नीक हमारे जिज्जी है ना, कि अपना फायदा सोची और दूसरा के सोचती है, कहूँ के तकलीफ में ना छोड़ती हमारे जिज्जी, हाँ। हाँ, हाँ, ललका जिज्जी बिल्कुल सही कहा थे दादा। हम बड़के जिज्जी वह काम में गुस्सात रहे ना, इतना अच्छी जिज्जी है हमरे लोग के, ई तो हम भुलाई गए हैं दादा। जिज्जी चला, कुल मेहरुए इंतजार करत रहे ना, उन्हन के रोक के रखे रहे ना, गौवा वालन के, कहिन कि रुक जा, हमरे जिज्जी बुलाए के लेके आते, जिज्जी जइए ना, तो जिज्जी ये दिया कुल रोक के रखे जिज्जी। हाँ, चला जिज्जी, आ जल्दी ले ला अपन बोरिया बिस्तरा। अरे, ये बोरिया बिस्तरा कौन काम रे ललकी? अरे जिज्जी, तू एकरे बाते में आवत, जानबे करत एकर मजाकिया, कहूँ जाई नाई। जा जिज्जी, तू लेके आओ अपने। ललका जिज्जी, अब की बोलबम में ना कवरिया उठाए और मजा आई है ना। चला बड़की जिज्जी, अब चला लइके, चला भिड़िया चली। हाँ जिज्जी, चला, नाहीं तो उनके लोग गुस्सा जइहैं। हाँ, चला चली। चल, चल बहिनी लोग, चला। हाँ जिज्जी, कवरिया में ना अइसन छाए, अइसन बादर अबहिन तक नाहीं भय रहा जिज्जी। बहुत मजा आई है जिज्जी, बहुत मस्त बादर पानी बरसत है ना, अत्तम जाए और मजा आवत है सैर करे में, है ना जिज्जी? हाँ दखनहा, बिल्कुल सही कहत बहिनी, भगवान एकदम जुड़ करे हैं अपने भक्तन के, हाँ। हाँ जिज्जी, तो आपन गाय के भक्तन के और अच्छा मूड बनाए दे जिज्जी हो। गाना, इतना मस्त गाना गाए दे जिज्जी ना कि कवरिया में इस साल ना यादगार बना रहे जिज्जी। हमेशा, हमेशा जब भी कवर उठावा जाए जिज्जी ना, तो ई वाला साल के बात करा जाए जिज्जी। इतना मस्त गाना गाए दे जिज्जी हो। हाँ हमारे जिज्जी, तू ऐसे इतना मस्त गावत हो कि तुम्हें सिंगर होए के रहा, लेकिन पता नहीं कैसे तू यहाँ आई हो जिज्जी। अरे सही बा भगवान, यहाँ हमरे जिज्जी भेज दिहन। आखिर इतना अच्छी जिज्जी के का मिलत दादा। हाँ माँ जिज्जी, हमरे लोग बहुत खुश नसीब है जो तोहरे जैसे जिज्जी हमरे लोग के मिली है। हाँ, हमार जिज्जी, ललका जिज्जी बिल्कुल सही कहती। जौन हमार जिज्जी मेर मेर के खाना बनाए खियावत ही, मेर मेर गाना सुनावत ही। ई कुल कहाँ नसीब है जिज्जी? ए माई लोग, हम जान गई तोहरे लोग के नौटंकिया, ठीक बाटे? हाँ, जानत है कुल गनवा, गनवा सुने खातिर बौरान हो ना, तो सीधा सीधा कह दे बड़की जिज्जी घर में सुनाई दे, हाँ? ज्यादा मस्का लगाए जरूरत नाई बा, ठीक बाटे, हम समझ गया ही। तो जीजी, तो समझ गयो, समझ गयो जीजी। तो सुनाई दे, सुनाई दे जीजी। ठीक बाटे, सुना। मुझे ला दो चुनरिया भोलेनाथ, महीना आया सावन का, महीना आया सावन का, महीना आया सावन का। मुझे ला दो चुनरिया भोलेनाथ, महीना आया सावन का। मुझे ला दो चुनरिया भोलेनाथ, महीना आया सावन का, महीना आया सावन का। गली गली में धूम मची है, गली गली में धूम मची है, कांवड़ियन के भीड़ लगी है, हो रही जय जयकार, महीना आया सावन का, हो रही जय जयकार, महीना आया सावन का। जय जय भोलेनाथ की जय हो। मुझे ला दो चुनरिया भोलेनाथ, महीना आया सावन का। मुझे ला दो चुनरिया भोलेनाथ।